अरे बड़के जिज्जी, सलुअचन भैया के बराते एक दाई हम गए रहन, यतना लवंडवा ताका, यतना ताका कि काव कही तुमसे बड़के जिज्जी। अरे अब तू ताके लायक हइये हुई तब तुम्हें ताकत हिन। हे बड़की अम्मा हे। का हुआ रे? हे बड़की अम्मा, 10 ठो रुपया दे दे, जाई गोलगप्पा खाए आई। यह देखो बहिनी कलुआ के, ई लवंडा मार के कचुआ के हम्मे धई दिहिस। जब होला तब 10 रुपया दे दे, ई खाए आई, ऊ खाए आई, एका खाली खा ही ले बाय। जा, वही 5 रुपया रखा अलमारी पे, ले ले और जा खाए आओ। ए खटाई लाल काका, 5 रुपया फुलकी खियाई दियो। अरे हम तोहार मौसिया नाहीं लागित हौ ना, तोहार मौसिया फुलकी के ठेला लगाए हैं कि 5 रुपया में तुहाँ चली फुलकी खियाई दी। नाहीं तो तू हमें मौसिया मौसिया कहो, हे मौसिया फुलकी खियाई दियो, तब तुहें खियाई देबै। अरे हे काका, खियाई दो काका 5 रुपया का, अगली बार आई तो 10 रुपया लेके आई। कह दिहन ना 5 रुपया के फुलकी नाहीं मिलत, और या तो मौसिया कह दे तब तोका खियाई दी कि हे मौसिया फुलकी खियाओ। मतलब तू खियाइबो नाहीं? हाँ हाँ, नाहीं खियाइब। अपने बड़की अम्मा से कही थे कि गए रहन, हमें मार के भगाए देहन। अरे बड़के जिज्जी, खाओ पियो चाहे जहाँ चाहे जौन में, लेकिन तोहरे हाथ में ऊ गुण है बड़के जिज्जी कि कौनो हलवाई दहिजरा क पूत तोहरे केतना नीक सब्जी नाई बनाए पइहैं। अरे हमरे पिंकी के पापा बहुत तारीफ करालिन कि बड़के भौजी के खाना क्यों ना बनाए पाई। का यस मिलावा ली बड़के जिज्जी कि सभे बहुत तारीफ कराला। अरे बहिनी का मिलाइला, वह नून तेल धनिया मिर्चा रहल है, कौनो वहाँ मंत्र थोड़ी ना पढ़े थे। बड़के जिज्जी एक ठो कटोरी में थोड़ा सब्जी दे देती, चलित पिंकिया के पापा के दे देत, खाए लेते। कहा तहिन बड़के जिज्जी घर के सब्जिया बहुत नीक लागल है। अब का होई गे, का गोहार मचाए है तैं? बड़के अम्मा, गए रहन फुलकिया खाए, खटाई लाल कहा था हम 5 रुपए में फुलकी नाहीं खियाई, पहले मौसिया कहा तब फुलकी खियाई। अरे वो अकेला है दहिजरू के पूत जौन 5 रुपए फुलकी नाहीं खियाई, लड़िका मांगत रहा। चल वन्ने बताई था, हम रही दुआरे मोहारे दुकनियो लगावे, तोरे 5 रुपए फुलकी नाहीं खियाइन। रे बड़के जिज्जी, कल्लू बाबू सही कहा थे। ऐसा हमरे पिंकियो एक दिन गए रही, अब भगाए दिया रहा, ओकर बहुत भाव बढ़ के बा यह साइत। अरे तोहरे बिटिया खियावे या न खियावे, हमरे कलुआ को करे हिम्मत कैसे भगावे का? और तौने कहा था दहिजरो के पूत मौसिया कहो तब खियाई, वो मौसिया बने लायक है। चली थब्बा बताई था वरना। चल रे कलुआ चल तो। मोटासी तो आई गा, लागत बा बहुत रिसियौधी बा। आओ भौजी आओ, आओ, काव लगाई, खट्टा लगाई कि मीठा, कैसे खाबू भौजी? रे खट्टा मीठा ना, जाके अपने माई और मेहरारू खियाओ, हम्मे नाई। ई बताओ, तोहरे हिम्मत कैसे होई कि हमरे बेटवा के भगाए दियो, 5 रुपया के फुलकी नाई खियाओ? और तौने कहा तो मौसिया कहबो तब खियाओ, तो मौसिया बने लायक है कि तोहर बाय मुँह मौसिया बने लायक? अरे भौजी, हम काहे नाई खियाइब? इन बस तनी भर मजाक का कि हम बस ये भाग लिहिन। अरे कल्लू, आव, आव, आगे, आगे आओ तो। तो देखी थे कैसे रहे तोका 5 रुपए के फुलकी खियाई है। चलो खियाओ 5 रुपए के का फुलकी। अरे का बड़की भौजी, तू रिसियात हो, काहे नहीं खियाइब हम फुलकी? आ बाबू, आओ खियाई आओ। तो बड़की अम्मा, जब हम मांगे रहन तो कहे मौसिया कहो तब दियब, अब कैसे दे दियो हो सारा वो? अरे बड़की अम्मा, बहुत तीत बा, बहुत तीत बा बड़की अम्मा, कह दो कुछ मीठा पानी पियाई दे बड़की अम्मा। ए खटाई लाल बाबू, एक गिलास एका मीठा पानी दे दो पी लिए, और एक गिलास खट्टा पानी दे दो, जा घरे आराम से बैठ के पी। अरे बड़के भौजी, ऐसा ना करो, 5 रुपया में का पूरा दुकनिया हमार खाई लेबू का? अब भाई ना बर्दाश्त होत हो तो उठाए ले जाओ दुकनिया हमार कुल तू। नाहीं नाहीं, हम्मे कवन यहाँ बा, लेकिन तू 5 रुपया के लड़का खियायो नाहीं, वही जिद पर आए रहे, हमरे गुस्सा लाग गए। अच्छा भौजी, जिद छोड़ लियो, एक प्लेट तोहरहू लोग खाई लियो, लियो, फिर जाओ घरे आराम से। अब यह किही न मन का बात कि गोलगप्पा खाए लियो कि नाहीं हो ललका बहिनी। अब बहिनी तोहरहू लोग बताई केका केका गोलगप्पा बढ़िया लागल, कमेंट कइके जरूर बताई। अरे जा बड़की अम्मा, तीत के मारे हमार जीव जात बा। अरे कहा फुलकी केका केका नीक लागल, तब सब कमेंट कइके बताइए, तू गोलगप्पा बतावत हो।